बैठी थे, चाहे आधी रात होइ जाए, हम खाना बनावे किनारे जाब नाई। खाना बनावत नाई डर लागत है बहिनी। हम तो 12 मास खाना बनावा करी, लेकिन हमरे घर के मेहरारून का आदत ठीक नाई है। बताओ भैया बहिनी लोग, खाना हम्मे बनावे के रहत है, हम्मे कुल साज सामान धरे रहत चाही कि जे ना बनावे ते धरे रहे? नून तेल बूढ़ा हमरे धरे रहत ही लुकुआए के, हिसाब से दियत ही बहिनी ढक्कन से नाप नाप तेल वेल। चीनी चाय पत्ती साग सब्जी है बड़की जिज्जी धरे रहत ही। जब हम्मे बनावे के हो तो हम मांगी सबसे कि लाओ दियो बनाई, नाप नाप दियत ही हम्मे। कुछ नाई बोलत रहन रोज, जौन दे देत रही उतना बनाई देत रहन। लेकिन आज देख लियो, बूढ़ा जाए लगी अपने नैहरे नेवता करे, नाई बताए कि कहाँ नून तेल धरा है। अब बड़की जिज्जी चल रही अपने बहिन के यहाँ नेवता करे, दोनों जनी के कुल बताए के नाई जाए के चाही कि यही सामानवा धरा है। अब हम कहाँ कहाँ कोने कोने हेरी, डेहरी कोठलम कहाँ लुकवाए ही दोनों जनी। इतना अधिकार हमें पैसो नाई दियत है केहू जनी कि हम धरे रही तो हम मंगाई ली कौनो चीज। बताओ भैया बहिनी लोग, ऐसन केहू घरे होत होई कि तेल नून लुकवाए रहा, हरदी मिर्चा? मने बताओ, हम केहू दे दिया उठाए कहिया? खाऊ वाला चीज नाई हो कुलिया कि खाई लेबे। लेकिन काऊ कहा, इन्हें दू जनी के विश्वास नाई है। अब का करे खाओ दोनों जनी के, खा खाइए नाई है अपना दोनों जनी के यहाँ। जहाँ गई तहाँ मियर मियर के खाए के मिलबे करी। अब ये हमरे खाई हो चाहे भूखे सूत जाई, का करे खा दोनों जनी के? करे दखिनहिया, बैठी है आराम से, खाना वाना नाई बनी, संझा होई गए। कौन चीज बनाई ललका जीजी, हमरे तो नाई समझ में आवत है। चलो देखो हेरो, कहाँ नून तेल कुल धरे ही कोने कोने दोनों जनी। ले आओ हेर के तू ही दे दो, बनाए डारी हम कुल। मने घर नून तेल नाई है, का बनावो? अम्मा बड़की जीजी धरे ही कुल बता गई नाई है, मने हमसे कुछ बता गई है, दोनों जनी चल दी। बताओ ले हाल, यस मलिकई है दोनों जनी के कि सर सामान लुकुआ चल दी है। अब हमरे भूखे रहा, खाब बनाइब नाई। ये जेरा कहत है कि कुल चीज सामान मंगाई लिए और धई लिए, बनावे खाए। आवे दोनों जनी तो पूछे ना खाना, तब पता चली। बताओ ले दादा, नून तेल हरदी मिर्चा चाउर दाल कुल हमरे लुकुआ के धरत ही। कहूँ ऐसन तो नाई दखिनहिया कि बूढ़ा अपने नैहरे उठाए ले गए हुआ तेलवा? घरे उठाए ले जाए बूढ़ा अपने नैहरवा, का करे खाए हम्मे? तेलवा खाली उठाए ले गए हुई है बोतल में रहा। तो और कुल चिनिया चाय पत्तिया कुल बड़की जिज्जी धरे रही, ओका कहाँ धई के चली गई हूँ? ओका मोटकी के कम दलिद्दरिन जानत हियो, उठा ले गई हुई अपने बहिनिया के यहाँ। कुल चीज उठाए उठाए दिए तो जानत ही दोनों जनी। उठा के दे दिया तब नाई लालच लागी कि मैं पैसा लाग रहा। और घरा खत्ती नाप नाप ढक्कन से दिए हैं कुल चीजिया। तीसरा केहू खाई ले संतुआ खा, लेकिन घर के मनई ना खाए पावे। हाँ, तो दोनों जनी यह चाहत ही कि घर के मनई ना खाए और तीसरा चाहे जो खाए पहिरे। अबही देखबे की हुआ कि 2000 के साड़ी बड़की जिज्जी लिए रही, कहीं कि हम बियाह में का पहिरब नाई और बढ़िया लेबे तब पहिरब, तो तू मांगे रही दिही नाई। अब भौजैया के दई मांगिस, फोन लगाए के दई दिही ओका। कई के मरी त हमरे संझा सुबेरे खाना पानी कुल चीज हमरे दियई, खाए पहिरे खातिर त भौजैया बहिनिया रहत ही। अरे ललकी दखिनहिया, कुछ खाना वाना बनाई रे, लाओ खाए वाई ले जाई। ई दादा मोटकी कहाँ रही बपई? हम तो कहें बहिन के यहाँ नेवता करे गई, दोपहर में निकरी है, अब कहाँ से लौटी आई रही हम ऐसे? काहे चौंक गई दोनों जनी देख के? बहुत बोल गई दोनों जनी, कुल सुने नहीं बाहर में से। का हम अपने बहिनिया भौजैया के दया आयन है, दोनों जनी तब से चिल्लात ही। तोरे दोनों जनी मुँह पे नीक रहत ही, पीठ पीछे खाली बुराई करे तोरे दोनों जनी जानत ही और कुछ नहीं। हम तो गए रहन बजरिया मैया कि लाओ सड़िया खरीद ली बियाह के दिना पहिरे खत्ती, और दखिनहिया मांगत रही सड़िया दई दे 2000 वाली। तो तोहरे दुई जनी इतना नीक नीक बात सोचे रहत ही। देबे रहन दोनों जनी कहिया, ललको खत्ती लेके आ रहन 2000 का साड़ी, लेकिन अब नाई दियब। ले जाई था अपने भौजैया बहिनियन का दियब, जब हम नहीं का दिया था तोहन का कुछ देते नाई हन। उठाए उठाए तो दोनों जनी अपना बहिन और भौजाई का दियत ही। और कहा थी हम नाई जानत रहन दादा, हमरे पीठ पीछे इतना तोहरे दोनों जनी बुराई करबो। जाओ बड़की जीजी, तू काव काव कुल सोच लिहू। सोचन नाई हम कुछ, जौन सुने न उहे कही था। अरे बड़की जीजी, तुम्हें कुछ नाई कहना है हमरे, हमरे तो बूढ़ा के कहत रहन। अब कोनो मेर के फुसलावे पर बड़की जीजी का, नाई तो 2000 का साड़ी तो चला जाई। दखिनहिया कोनो दिमाग लगाओ, नाई तो 2000 का साड़ी चला जाई। अब रहाई दियो दोनों जनी, सफाई दिए कहिया, हम जान गए दोनों जनी कितना नीक है। हम तो जहाँ जाई था तहाँ ये कही था कि हमरे दू ठू देवरान ही बड़ी नीक है। कोनो चीज अपना खत्ती लिए लागी था तोहरो दोनों जनी खत्ती लेके आई था, लेकिन तोहरो दोनों जनी इतना नीक नीक सोचत ही हमरे बारे में। ठीक किहू दोनों जनी, कम से कम दिलक बतिया बताई तो अपने कि हमरे इतना सोची थे तोहरे बारे में। और घर के सब सामान धरे के बात है तो हम नाई धरब, कोनो हमें कुछ मिलत नाई है धरे से। धरे रही थे तो कुल खाए नाई लेई थे, देई थे बनावे खोत है। जब घर में बना रही तो सभे लेई, हम अकेल नाई लेबे। अब आवे दे बूढ़ो का नेवता कई के, हमहू जाई कई आई नेवतवा। तब वही लागे सर सामान उठा के दे दी बूढ़ा का हम, कि कुल दे दिया, एक्का लागे आग दे दिया जर जाए, और चाहे थोड़ा थोड़ा दिए बनावे का, हमसे मतलब नाई है। बताओ ले दादा, इनके दोनों जनी के बारे में हम इतना सोची था, ए भतार काटो लोग हमार बुराई करत रहत ही हरदम। अरे बड़की जीजी गुस्सा हो ना, छोड़ो ये कुल बात, चलो सड़िया दिखाओ कैसन साड़ी लेके आई हूँ। हाँ बड़की जीजी चलो दिखाई दियो, हमार बहुत मन कहा था देखे का सड़िया, जब से सुन लिहन के लेके आई हूँ। अब हमें बड़की जीजी तो कहू ना जुल्फा है भतार काटो। अब घुघटारो तुहू सुन लियो, आज के बाद बड़की जीजी कहू भर ना, जानो हम तोहार दुश्मन होई दुश्मन। अरे बड़की जीजी कैसे घर के मनई दुश्मन होई जाई? जब्बे सोच लियो तब्बे से। घर के मनई से ठीक तो गाँव गढ़ी हुआ था, कम से कम मुँह पे कही दिया था जौन कहा के रहा था, पीठ पीछे बुराई तो नहीं करत है। गए साड़ी अब 2000 के, ई दखिनहिया भतार काटी बड़बड़ात रही, हमहू आए नहीं बोल दिहन, ना बोले हुए कुछ तो 2000 का साड़िए मिल जात, कहाँ 100-100 रुपये एक साड़ी पहिरी था।